दखिना, कहूँ अकतान जाती है का? अकतान जाबे जिज्जी, घेरे आवत है भगवान। थोड़े उपला सुखान रहा, कहे जाई भरी लाई। भगवानो का देखत यहाँ ना, हर घड़ी बरखा बूंदी लगाए हैं। वही जौन मड़हवा छाए हैं, वही मड़हवा में तरा धई दिए रहे। बचा हुए तो बचा हुए, ना झोंका लाग हुए, झकोरे हुए तो बहि ग हुए कुली। हैं, नहीं तो जाई, जिंदगी नरक बन गया है बियाहे के बाद से। बूढ़ा चली गई देवरनियों के साथे रहे लागी ललका के, हमार नरक होइगा। पूरा घर के कुली करी, बहरे करी, केहू झकैया नाय है। एक सेकंड चैन नाय ना, हाय हाय करत रही थी, दौड़त रही थी। ए, नहीं तो, लेकिन का बताई, इनके सबका नाय जनात तनको। अरे, आज तक कोई का जना ना है कि तोहरे घरा वालेन का जनाए। हमहू का तो यह गति रही। अब तनी लड़कवे बड़ा होइ गए, तनी सुख मिले लाग, नहीं पहिले कब्बो सुख ना रहा, जानियो। तोहार तो जिज्जी लड़कवे बड़ा होइ गए, हमार अबे नान नान है, चारों ओर भागम भाग लाग रहा था। का कही, तेल ले तो नून ना, नून ले तो तेल ना, यही गरीबी में काटत कैसे गुजारा करत रह जात है। हमार सखी सहेली लोग बड़े बड़े घर के आई, लेकिन हमरे कानी कहाँ से बियाह बप्पा लाए ही ना सुढ़िया के साथे बांध गए। अब माई बाप का कुआ से कुछ नाय मिले वाला है, जानत हो कि नाय? जवन होइगा तवन होइगा। सखी सहेलिन से का बतावत, बहक देवा करा खूब ढंग से, जवने उनके सबके मुँह बंद होइ जाए। हाँ तो जीजी, कौनो कोर कसर नाय छोड़ी थी, सब बखान दिए थी। आपो सब देखिए वीडियो में अपने सखी का कैसे उल्लू बनाई थे, और कैसे हमरे बात से खुश होइके वे बियाह करे का तैयार होइ जात ही। पूरा वीडियो देखिए तब पता चले। जाई जीजी, लेहे आई उपरिया उठाए के, नहीं संझवा के जरावे का कुछ न रहे। हाँ, हाँ, जा। अब भैया बहनी लोगे देखा, दखिनहा कैसे अपने सहेली के उल्लू बनावत ही, वीडियो में बना रहा है। लाइक, कमेंट, शेयर करब ना भूलेंगे। अभी घर मकान देख देख ना अंदाजा ना लगावत जाए कि हमारा हियाँ आगी लागे जाए, हमार गोबर ढोवत ढोवत, उपला ढोवत ढोवत जिंदगी गुजर जात है। है नहीं तो। अब आप सब सोचत होइए कितने निक्के घर के आगे खड़ी है तो यही का। हमार घर देख लेबे ना तो वह दिन के बाद से घर के कल्पना करब बंद कर दिए जाबे। झोपड़ी है झोपड़ी, समझे ना, वही में रही थे। ई तो कहा निगरघटिन वाली आदत ही हमार, जौन बिंदिया लगाए, कजरा लगाए, गजरा लगाए तैयार ही रही थी। एक बात और कहे के रहा, जस घर परिवार हमें मिला है ना, दूसर बिटिया गुजारा नाहीं कर सकत रही। हमरे ने ऐसा है, यही जबान के दम पा, मुँहे के दम पा रहत यही। हाँ, अगर इतनी लड़ोकनी न होई तो कहाँ से हमार गुजारा होत है। और दूसर बात तुहें और बताए देत ही कि हमही नियस यही जौन एन्हन का झेल लेत ही, दूसर केहू ना झेले। अब्बे कहत जाबे कि एका तो हर मेहररुए का, हम कहित ही कहत होइहें जौन मेहररुए, हम ना कहित, हम तो यह कहित है कि तोहरे सभे ना अच्छे मनई ना आया है, नहीं तो जे देख के मनई का ना परख ले, समझ ले। अरे, फोन बाजत है। अरे, ई तो हमरे सखी के है। आ देखा हमरे मर्द दहिजार के, एका वाइब्रेशन पर डारे रहा। का बताई आप सबका, ऐसे ही दोनों जने एक्के फोन से काम तो चलावत ही ना, यह लिए। ओके फोन ना आ जाए, हमारे एक घंटिये बंद किहे रहा था। न जानी काहे का हमार सहेलिया इतना दिन बाद करत ही। लाओ देखी, आज ऐसा जवाब देब ना कि यहू भोगे का तैयार हो गई है। हम भागत ही जवन। हेलो, संगीता बोली थी? हाँ, हाँ, संगीता बोला। हमहू दखिनहा बोली थी। दखिनहा नाव पर गया तोहार, तोहार नाव तो आर्या रहा है। अरे, उ ससुराल वाले दुलार में राखी देहे ना, तो हर घड़ी वनही सबके निकरत है। तू बियाह कैलियो? हाँ, हाँ, हमार तो शादी भए 2 साल होइगा। काव करत यहा? अबे ऐसे बतइबे कि गोबर ढोवत ही, उपला ढोवत ही, तो मजाक बनाए। अस बहकी कि यह फंस जा। अरे सहेली, का करबे, बैठी हवा खात ही एसी के। अरे, तोरे घर में एसी कहाँ? कहाँ है? अपने घरे थोड़ी है, ससुरारी में ही ना। ससुरारी में हमरे बड़ी एसी कइयो ठु लाग ही, बहुत बड़े गबड़वारे घर में हमार बियाह भवा है। अच्छा, तब तो समझ ला कि अच्छा ही है, एसिन के हवा खात रहत हो। जीजा वैसे काव करत हैं? जीजा तोहरे अंबानी अडानी के साथे काम करत हैं। अंबानी अडानी के साथे काम करत हैं? मने समझे नाहीं हम। अंबानी अलग काम करत हैं, अडानी अलग काम करत हैं। हाँ, वह तो कहत ही, कबहूँ अंबानी के साथे करत, कबहूँ अडानी के साथे करत, कबहूँ टाटा के साथे करत हैं। सब पीछे पड़ा रहत हैं कि हमरे साथे करा, हमरे साथे करा, हमरे साथे करा। अरे सरियारी तो एतना है ना, ये लिए हर कंपनी वाले खैंचे रहत हैं अपनी ओरी। अच्छा, अच्छा, तब तो बड़े नीक हुइहैं और देखई सुने मा अच्छा है। हाँ, देख देख के जीव बरि जाए। मतलब, बरि जाए के मतलब? अरे, हम कहत यही ना कि देख देख के जीव जुड़ाए जाए, इतने सुंदर हैं, इतने सुंदर हैं। अच्छा, तब तो और अच्छा है। आदमी होए और पैसा वाला होए और सुंदर होए, ई सब कहाँ किस्मत में मिलत है सबका। तो तुका घुमावे टहरावे ले जात हैं, तब तो तुसे बातो बहुत अच्छे से करत होइहैं। हाँ, हर समय गरियावत है। मतलब, का कहती है गरियाव? नहीं, नहीं, ऐसा तो हो ही ना सकत। इतना बड़ा आदमी कैसे इसका? अरे पागली, ते गलत समझे, हम ई नाहीं कहत रहे। हम तो कहत रहे कि हर समय हमका गाड़ी में घुमावत रहत है। 15-20 ठू है ना गड़िया, तो हर समय कहत है अलग अलग गाड़ी में घूमे चला, रोज रोज अलग अलग गाड़ी में घुमावत है। का फॉर्च्यूनर, का थार, का इनोवा, का BMW royal सस, पता ना कवन कवन, हमें तो नउवे नाहीं आव, जनती नहीं हो कि गरीब एक घर से रहन, तो हमें कहाँ पता गाड़ी घोड़ा के नाम, हमरे माई बाप के इतना थोड़ो रहा, लेकिन यह है किस्मत की पड़ गई ही। कहत हैं अलग अलग गाड़ी में घूमा, अलग अलग फीलिंग का जनी का हुए उ आए। हाँ, हाँ, उ फीलिंग हुअत है, मने महसूस करबू अलग अलग उ सुख। चला, तब तो जीजा बड़े अच्छे हैं। और जौने हिसाब से तू बतावत यह, ये हिसाब से तो हमार मन कहत है कि हम काहे देरी किहे ही। तू मान ले कम उमिर में तनी बियाहवा कैलू, लेकिन तू सुखे में पड़ गऊ। और अगर हमहू कैले होई तो शायद ऐसे पड़ जाब अच्छे घर में। अच्छा, एक बात बतावा कि तोहरे कौनो देवर ओवर नाहीं है, जेकर बियाह न भो, हमार कराए देतिउ? अरे, एक महीना पहिले बतावत रहा तोका, हमरे देवरा का तो बियाहवा होइगा। एक ठुआ है, कलुआ। कलुआ मतलब? तोहरे देवर का नाम कलुआ? जीजा इतना सुंदर है तो कलुआ हवे? ए, नाहीं रे, उ बात ही नाहीं है। कलुआ उनके डरेबर का नाम बा। अब डरेबरवा हमका इतना प्यार करत है, इतना मानत जानत है कि हम मजबूर हो जाई थी ओका देवर समझे पा। बड़ा नीक मनई है, तुम्हें सही बतावत ही। अरे ना, ना, इतनी अबे ना जल्दबाजी हमें है कि हम डरेबर सरेबर से बियाह करी। कौनो बात ना है ना, कौनो अड़ोस पड़ोस में तोहरेन बराबर सब प्रॉपर्टी वाला दूसर लड़का ना है तोहरे अबरे जात बिरादरी में? अब एका तोहरे जीजा से पूछब, तब बतइबे। और काम वाम के, तोहरे घर में खाना पीना के बनावत है? अरे, खाना पीना के का? खाना पीना हम बनइबे? जेकरे तरी गाड़ी घोड़ा नौकर चाकर है, हम बनइबे? कौने तरीका के बात? वैसे तू गरीब यहाँ ना, ये लिए तू का जाना कि अमीर के घर में खाना के बनात। खाना बनावे वाली हमरे यहाँ कुक लागी है, शेफ करत है उ, वह बनावत है खाना पीना। हम तो डाँड़े ना जाई चूल्हा रसोइया के, आपन खाई थी, पी थी बस। एक आवाज देई थी, 40 से 50 नौकर ऐसे खड़ा हो जात हैं सामने। "मैम जी ये लाना, मैम जी क्या हुआ, मैम जी को क्या चाहिए, मैम जी क्या करना?" मैम मैम करे लागत है तुरंत। तू अब ना हमें मजबूर करत यहाँ बियाह करे पर, इतना बखान कइके, सच्ची माई से ना है। सच्ची बात यह है, और का? तोहरे विश्वास ना हो तो चली आयो, कभो देख जायो। अरे नाय नाय, हम ये समय बम्बई मा त अही, लेकिन तुमसे बात कई के ऐसा लागत है कि हमहू अब बियाहे बिना रह न पाइबे। इतना सुख है बियाह के, एक बात तो हमहू जरूरे करबे। हाँ, सुख तो बहुत है। अच्छा, उधर जूस रख दो। हाँ जी नौकर, उधर जूस रख दो, अभी आ रही हूँ, पीती हूँ। क्या अनार और मौसम्मी दोनों का अलग अलग है? हाँ, पी लूंगी, उधर टेबल पे रख दो। अरे जा पी ला, पी ला, देर होत होए, जा पी ला जूस। अरे ना ना, तुसे बढ़ के थोड़ी है कुछ, पहले तुसे बातचीत कर ले तब पीबे। तुमसे बात कहे के बाद ना सखी का बताई, हमसे रहा ना जाता है। हम तो आजे अपने बप्पा से बात करब कि तोहरन गाँव मा तोहरन जैसे धन वालन का देख के कहूँ एक आध हमरो बियाह ठिकवाए दें। एके तुहे जरूरत ना पड़े बप्पा के भेजे का, हम खुदे खोज के बताए देबे। और बप्पा तो है कई आए के देख ही जइहैं। हम बहुत सुखी है, बहुत सुखी है। सबेरे से लइके संझा तक समझ ले नौकरन के लाइन लागत। मैडम चलो मालिश करवा लो, मैडम चलो वो कर लो। लेडीज के लिए लेडीज, जेंट्स के लिए जेंट्स, अतरा करवा रखे हैं तोरे जीजा। अंबानी, अडानी और टाटा कहे कहे, हमरे आगे सब फेल है। सारा कंपनी तोहार जीजा चलावत है, समझो कि ना? उनका सबका तो यह नहीं पता कितना कमाई हुआ था दिन का, लेकिन तोरे जीजा का तो पूरे साल का याद रहत कितना कमाने। मने साल का याद रहत है, समझे ना? अरे पगली, तनखाइये इतना मिला था कि अब का कही दिन के कि गिनी गुट्टी मिला था। हाँ, मने ज्यादा मिला था तरह कि उनका नोट रहा था कुल। अच्छा, अच्छा, तुसे बात कइके बड़ा अच्छा लाग। हमार तो आशीर्वाद है कि तू ऐसन हमेशा सुखी रहा जैसन यहाँ। अच्छा, ठीक है, चला रखी था। अपने सहेली हरामजादी से बात कहे के बाद हमरे गुस्सा लाग गए। कहत ये ऐसन हमेशा भगवान करे रहा जैसे बाटू। हैं, नहीं तो यहाँ गोबर काढ़त काढ़त, गोबर ढोवत ढोवत, पाथत पाथत, उपला लावत लावत देह कटी जात ही, गोड़ कटा जात है, एड़ी घिसी जात है। अब कहत है जैसे यहाँ ऐसे हमेशा रहा। का रे, यहूँ रही और मुँह फुलाए बैठी है? थक गए हो तो हम घरा तक पहुँचा दी। आइ गया चूल्ही में डारे लायक है, नहीं तो थकी गए, थकी गए ना भाई, थका देखाता है। अरे वो तो हम मुँह फुलाए, मेरे सहेली के फोन आ रहा, दहजारी कहा था, जैसे तोहार दिन अबहिया ऐसे भगवान करे हमेशा रहे। अच्छा, ऐसा बोल दिएस? मने बताए तू का होबू? पक्का है कि तू कुछ उल्टे सीधे बताए होबू, तू सही सही ना बता सकतू, बहके होबू बहुत जोर से। का बताए दे, का बताए दे तोहरे परिवार के बारे में कि हमका खड़ूस जैसे मर्द मिला है, मंथरा जैसे सास मिली है, सुपर्णखा जैसे नंद मिली है, हैं? का बताए दी, का चाहत है? अरे कौनो मेर आपन इज्जत ढाकित तोपित है, बस। हाँ, तो ढाकत तोपत रहा ना, जब तुका सबसे इतनी परेशानी है तो। चले गए, पाई गए जवाब, टरी गए हियाँ से। आपे सब बताओ कि हमरे जीव पर का बीतत हुए, हैं? जौने मेर के अहाए, दिन भर उपली कंडी ढोआ ढोआ, तो का अपने सखी सहेलर से झूठ न बोली तो? और रही बात, हमरे सखी बड़ा मजाक बनावत ही हमरे शादी के। अब चलें भोगें, वहू सुखा लिए ना बियाहवा कइके। आप सबका हमार सलाह अपने सहेली के लिए कैस लाग, कमेंट में बताइए। सैया मिला मोर हल्का भगवान कसम, चले मुनसे नहीं नलका भगवान कसम।